स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारी है अपनी ससुराल। स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारी है अपनी ससुराल। जूता चप्पल चले चाहे पड़े बेलना की मार, मगर ससुरार न छूटे, साली का प्यार न छूटे। ओए होए, मगर ससुरार न छूटे, सरहज का प्यार न छूटे। जय राम जी की भैया हरो, कैसा हो सब भाई? नीक हो भैया? ई गौनई जौन है, हाँ, दिल से हम गाइत है, जो गाइत है तो दिल से एकदम। हाँ, हमका आपन साली, आपन सरहज बहुत, हाँ, बहुत नीक लागत है। भैया, काहे न नीक लागे, चार चार ठी हैं, हाँ, और चारों जौन है एक से एक सुंदर है, और का। मुला भैया, एक बात है, पता नहीं हमरे साथे होवत है कि सबके साथे। नवा नवा बियाह भा, तो जो गयन, तो चारों जनी लपटियाए लिहिन, और का। तो ओ जौन है, जीजा है, जीजा है, हमार जीजा, ऐसे मतलब छोटकनी जनी जौन है, वह तो कहे, "अरे, हमार जीजू आए हैं।" हाँ, जीजू गोहरावे हमका, मुला हमहू के नीक लागे। ओ भैया, चार चार पाँच पाँच मेर के जौन है मिठाई लावे, हाँ, और वहू पे अपने हाथे से, हाँ, हमार पेटवा भर जाए। मुला तब्बो, जीजी, एक ठे गुल्ला खाए लिए, रसगुल्लवा अपने हाथे के ना खाए भैया, खात रहे। मुला भाई, पता नहीं का भा, 2 साल तो जौन है बहुत नीक चला है, और जो 2 साल बाद जाई तो देखें मिठाइयो कम होइ गए। हाँ, यक्के दुई ठू कुछु ले आवे, और जौन है बस धई दिए। हाँ, वो अपन यस नहीं बोले बतियाए, बैठे सामने, मुला अपने हाथे फिर नहीं खवावत रही। भैया, फिर जब से ई मुनुआ होइगा, हम ऊके बाद गएन, हाँ, 5-6 साल होइगा अब हमका जात जात, तो फिर जाई, का बताई तूसे सबसे, हाँ, कि तो वही नानखटाई, कि तो गुड़, यही लाए के धई दिए, पानी धई दिए, आपन टहल करतिया हैं, हाँ, हमसे जैसे कौनो मतलबे नहीं, बस एक दाईं वही नमस्ते कइ लिहिन, वही जात के जौन खाना पानी जौन पूछे के हुए, पूछबे न करें। बुरा न लागे भैया, बताओ, हम उन पे आपन जुइ दी, हाँ, मुला वैसे वही यस करत ही। तो भैया मुला देखो, हम मनई हन बहुत शुद्ध, खरा आदमी हन। भाई, हम मन मा सोचेन, जब दूसरे के महतारी हमार महतारी होइ सकत, मनई कहत है ना, "अरे भाई, जस तोहार महतारी वैसे हमार महतारी, अरे तोहार बाप हमार बाप।" हम कहेन, तो जौन गाँव भरे के और हमार दोस्तवे हैं, तो जब उनके महतारी हमार महतारी, उनके बाप हमार बाप, तो उनके साली, हाँ, तो हम भैया का किहन, मोटरसाइकिलिया में आपन पेट्रोल फुल करे रही थे, और जौन दोस्तवे हैं उनसे कही थे, "भैया, कहाँ चले के हुए ससुराल वसुराल, बतायो हमका, हाँ, हम लइके चलबे।" और भैया उनके साथे जाई थे, और जो जाई थे तो भैया हुआँ फिर जो नवा नवा जीजा रहा थी, अब वह जीजा है तो हमहू फिर जीजा भयन, तो फिर से वही है, "जीजू, जीजू।" हम बहुत आनंद उठाई थे। हाँ भैया, आनंद लिए के चाही, आपन हुए, दूसरे के हुए, मजे में रहो। तो भैया, हम तो फिर से यही कहबे, स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारी है अपनी ससुराल। जूता चप्पल चाहे और चाहे पड़े बेलना की मार, मगर ससुरार न छूटे, ओए होए, साली का प्यार न छूटे। तो चलो, तुहू सबही जौन है, अइसन प्यार लिया करो, दिया करो। जय राम जी की।